एक चीज भैया हमरे ई नहीं समझ में आवत हो कि जैसे मनई प्रत्याशी बनत ही, उनके अंदर के उ जौन सोवा संस्कार रहत ह, उ पता नहीं कैसे जाग जात है यार। विश्वास माना, एकदम सच्ची घटना बतावत ही। 3 दिन पहले एकदम खड़ी दुपहरिया में हम साइकिल से जात रहे, साइकिल से जात रहे और हम देखे कि एक जने हमरे गाँव के यहाँ आयन, हमरे लगे खड़ा भएन, तो वह हमसे कहेन कि कस हो, दुपहरियो में साइकिल से सिलेंडर ढोवत है? हम कहे, हाँ यार, सिलेंडरवा खतम हो गया रहा, तो हम कहे जाई ले ली। कहेन घरे पे गाड़ी खड़ी रही, ले लिए होत्या। हम कहे कि गाड़ी खड़ी रही? कहेन हाँ, और नहीं बतौत्या हमका, आई तो ऐसे पहुँचा दी दोनों जने मिलके साथे गड़िया से। तो यार, वो बात हमरे हजम गुरु नहीं होत रही। हम सोचे कि यार, वही रास्ता के पैदल जात रहा, दुपहरिया हो, सतहरिया हो, बरसात हो, और वो आदमी मोटरसाइकिल से रहा, कार से रहा, ऐसे हाय हाय निकल जाए, और तब तोहका ना बैठावे, वो आज यह तरह यार कहत है। यह दिमाग में चलत रहा कि तब तक फिर रिजल्ट सामने आ ही नहीं गया। कहेन और सब बढ़िया है? हम कहे हाँ, बढ़िया है। कहेन चुनौना अपन अबकी तनिक देख्या, तोहरेन सबके भरोसे लड़त ही। तो हम कहे, ओ, ई बात या, ई संस्कार जौन है, ई चुनाव से आए है। एक बात तो भैया तय है, एका हम मान ले, जौन आदमी तोसे कबो बोलत न हो, पैलगी न करत होय, तोहका देख के मुँह आनी में कइ लेत होय, तोहरे दुखे सुखे कबो तोहरे घरे ना आवत होय, एक दांव ओका चुनाव लड़वा जाए, फिर देखा तोहरे तनिक खरोच आ जाए ना, खरोच ठेह लाग जाए, तो देखा वो अस्पताल तक तोहरे साथे जाए, जाए पट्टी बंधवाए, पट्टी बंधवाए के उ तो अपने गाड़ी से तोहरे घरे ले आए छोड़े। ई चुनाव के असर आ। और हम ई नहीं समझ पाई यार कि काहे इतना संस्कार इनके चुनाव में जागत है, चुनाव के पहले नाही और चुनाव के बादो नाही। मूल चुनाव के समय भैया सारा संस्कार जगा रहत है, नींद नहीं लागत। जय दांव मिलव्या तू, काका पा लागी, चाचा पा लागी, भैया पा लागी, पैलगी करें, गोड़ धरें। और मजाल है, हाँ, एकत बताओ, भूलिन गए, मजाल है कि तू कतौ चाही दुकान में मिल जाओ, तू पैसा दे पावा? हाँ, कबो दे नहीं सकत्या, चाही को नहीं दे सकत्या। फिर जान ले कि अपने तो है, तू दे हम दी बराबर है। उहो आदमी करत है, जौन आदमी साथे टिकिया खात रहा, तो एकदम धीरे धीरे खाए लागत है कि इनके जल्दी खतम हो जाए, तो ये पहले पैसा दे दे। हम कहत रहे कि रुका यार, देत ही हो, रुका यार, देत ही हो। उ इतना दिमाग लगावत। मूल कुछ भी होए भैया, जे एक चीज हम कहब, जे तोहरे से जौन है, तोहरे गाँव के मनई हो, जे तोहरे मोहल्ला के हो, टोला के हो, जे कबो तोहरे दुखे सुखे ना आवत हो, जे बोलत चालत ना हो, जेकरे अंदर बड़ा घमंड भरा हो, अपने रुपया के हो, तनी अकड़बाजी में हो, उनका केवल एक दांव, उनका केवल एक दांव तू चुनाव लड़वाए दे, फिर देखा भाई साहब, जान ले तो उनसे बड़ा हितैषी तोहार पूरे संसार में फिर केहू मिले ना। जांची परखी बात बतावत ही। हाँ, और ना माना तो आजमाए के देखा।